कहाँ चप्पल आवत है हो? पब्लिक का पसंद ना है मास्टर गाना यार, कैसे लगवा जा तू? तो भैया लोग, जैसे आप सब जानत हा, होली आइ गया है और होली के बढ़िया बढ़िया गीत गावे बरे हम सब कलाकार छन्ना लाल बैंड पार्टी की तरफ से प्रस्तुत करे चलत ही। कौनो गलती होय तो मार देत जाया, गरियाया जिन। और बहुत बढ़िया बढ़िया होली गीत सुनउबे। बहुत बढ़िया बढ़िया कलाकार हैं, बजनिया भैया धर्मेंद्र, एक ऐसे प्रदीप सूरज और पीछे अंतिम भैया बैठा हैं। तो इनके सबके साथ में प्रस्तुत करे चलत ही बहुत धमाकेदार गाना। देख, सुनबे तो उल्टी जात जाबे। होई गया, होई गया। हैं? होई गया, होई गया। हाँ, तो देखा, चलत ही सुनावे। हाँ, तो भैया, होली गीत के शुरुआत, पहिला गाना हमार नया कलाकार अंतिम आवत हाँ स्टेज पे, इनके मुंह से गाना सुना। कोनो अच्छा लागे ताली बजाए द्या, भाग्या जिन, बैठे रहा। चला, आओ भैया अंतिम। अरे राम रे, बाल्टिया देखा ना, गड़ियों में गड़ गई। Hello, hello. हाँ, तो भैया लोग, हम दुबई से आए हुए कलाकार, हमारे साथ सूरज, प्रदीप, अमर बहादुर, प्रमोद, धर्मेंद्र। होली की हार्दिक शुभकामनाएं। छोड़ा एका सब छोड़ द्या, अब गाना आई गावे, गाना सुना। हाँ, तो हाँ, उस्ताद। उस्ताद। गाना गाओ, हाँ जी। ताल लगा द्या। खेले द रंगवा, चूमे द रंगवा, हमरा के तू जाति रोका। हंस के हंसा के, हंस के रुला के, हमरा के तू जाति टोका। हाँ, हाँ। कानवा में का चिल्लाता था? अब दूसर गाना गइये भैया हमरे प्रमोद। गाना भाव कैसे है? बाजारी में ना आया, भाव पूछत है। हाँ। यहाँ होली गाना होता है तो भाव पूछत है। गाना गाओ ना फिर। हाँ। तो मास्टर, बिरहा के भाव कैसे है? देखा। बतावा। अरे ताल से ताल मिले मोरे बबुआ। वाह, वाह, वाह। बाजे ढोल मृदंग। ये मास्टर। वाह, वाह। मन से मन का मेल जो होत। वाह मास्टर, वाह, वाह। रंग से मिल जाए रंग। वाह मास्टर, गजब। आगे कैसे है मास्टर? हाँ, सुना। ठीक। ओ होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। ए, होली खेले रंगबीरा अवध में, होली खेले रंगबीरा। अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। होली खेले रंगबीरा अवध में, होली खेले रंगबीरा। No, no, no. अरे यार, ये नमो यार लेके चला जाता है। का करबे मास्टर, नहीं देता तो आगे सुनाओ, अबे पसंद ना आए होई गाना। अबे पसंद नहीं है? नहीं। चलो। फिर से गावा, का बता? अरे हिल मिल आवे लोग लुगाई। हिल मिल आवे लोग लुगाई। हाँ। बहुत गर्मी है। हाँ, गर्मी तो है मास्टर। हाँ। हिल मिल आवे लोग लुगाई। हिल मिल आवे लोग लुगाई। अरे हिल मिल आवे लोग लुगाई। हिल मिल आवे लोग लुगाई। भई महलन में भीरा अवध में होरी खेले रघुबीरा। होली खेले रंगबीरा अवध में। होली खेले। अरे यार, ई नमो एको नहीं देता है, सब लोग चला जाता है। लगता है मास्टर। गाना सही ना है का? चेंज करा गाना। हैं? चेंज करा गाना। दूसर गाना। हाँ मास्टर। चल, भोजपुरी गाय दी का? गाय दे कि भोजपुरी के जान खुश होइ जाए। देवरा ढोंढ़ी चटना लौंडन को बहुत पसंद आए। अरे होली है, होली वाला गाना। होली में गावा एक आध टिकाना। चला, आगे देखा भाव कैसे है? कैसे है मास्टर? हाँ, तो हमारा एक नया सॉन्ग और आ गया है। हाँ मास्टर, कैसे है? हमारे दादा के ऊपर है। कैसे? हाँ, तो का रहन है? कैसे रहन मास्टर? बताओ तो, तनी याद ना आवत है। कैसे है? दादा दादी के ऊपर। ये का रहन का बताओ? ए बूढ़ा। ए बूढ़ा। हाँ। हे बूढ़ा करिखा लगाइ ल्या, फिर ना अइहैं जवानी। हे बूढ़ा रंगवा लगाइ ल्या, फिर ना अइहैं जवानी। गालों जैसा गाल नहीं है, गालों जैसा गाल नहीं है। पाउडर का दिल करता है। ए, अबीर का दिल करता है। जियो। हाँ, हाँ। ए बूढ़ा करिखा लगाइ ल्या। ए बूढ़ा रंगवा लगाइ ल्या, फिर ना अइहैं जवानी। गालों जैसा गाल नहीं है। हाँ। तो दिल करता है। ए बूढ़ा, देखा इनाम लेके आता, बुलावता है। हाँ भैया, पहले फिर बाद में गाना होई। इनाम ले मास्टर। का नाम है भैया? लाल सिंह। लाल सिंह। हाँ, ले बता दे जो नमवा है। हाँ भैया, ये नया पुरस्कार जो आया हुआ है, ये लाल साहब उर्फ दीपेन के नाम से आया हुआ है। हमारी पार्टी इनको बहुत बहुत धन्यवाद देती है। धन्यवाद। मास्टर, मास्टर, धन्यवाद देती है। धन्यवाद, हाँ। जी, तो आगे का भाव कैसे है मास्टर, आगे बताएंगे हम। चुन्नी लाल पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जी मास्टर, आगे भाव कैसे है? देखा मास्टर, हाँ? तड़कता भड़कता गाना कैसे है? और का? अरे अतिया नतिया पटना बा, अतिया नतिया पटना बा, अरे अतिया नतिया पटना बा, देवरा ढोरी चटना बा, देवरा ढोरी चटना बा। कहाँ चप्पल आवत है हो? पब्लिक का पसंद ना है मास्टर गाना यार, कैसे लगवा जा तू? अरे, गाना, गाना भाई, बताओ, बताओ, बताओ। मास्टर, भैया, भैया लोग हाथ जोड़ के आप ही जा। गाना दूसर गाओ यार। भैया लोग, होली गाना चाहिए तो ठीक। अब हमरे मास्टर लहरी भैया सुनइहैं होली गाना, हाँ। तो आवे फिर। भैया, भैया, अब हमको भैया माफ करा। गाओ मास्टर। भैया, अरे वीडियो अच्छी लाग होए तो लाइक, कमेंट और शेयर करत जा। हाँ भैया। हम प्रमोद कॉमेडी शो आप सबका बहुत बहुत होली के हार्दिक शुभकामनाएं। अरे हम बोले देबे भैया, आप सबका हैप्पी होली और आपका दिवाली शुभ रात्रि होए। दिवाली शिवरात्रि मनावता, होली या। अच्छा, होली, हाँ भैया, हैप्पी होली भैया सबको। हैप्पी होली। हैप्पी होली भैया। हाँ भैया, जे केहू नवा हुआ चैनल पे सब्सक्राइब कर लिया जना, हमार वीडियो तुरंत पहुँचे। हाँ, बड़को घंटो बजा दे। घंटो बजा दे। हाँ। हाँ। भैया, हाँ। प्रमोद कॉमेडी से।